आबादी, हमरे दिल पे राज करा तू बन के। अरे यार भइया, दाली बरे आम दे देबा का? अरे यार भइया, चार आम अपने बरे हम तोड़े रहे। अरे यार भइया, बड़ा मन करता है दाली में आम डलवाए खाए बरे। अच्छा। तोहार पेड़ है, तू तो जाए तोड़ लेबा, अमवा दे देता ना हमका। ले ले भइया। रुको जरा। जात या भइया। ठीक। संजय यदुवंशी। मिल जाई एनर्जी, अंजीर खिला दी, गाड़ी में बैठा। अरे यार भइया, देखत ही कब्बे से आम तोड़त है तू, पाँच छह आम दे देता हमें। का करबा अमवा तू? अबे साले। हमरे माई के चटनी खाए के मन करत है, जानत है बुढ़ापा है, लालच लागत है, यही बरे मांगत है। अच्छा। अरे यार, तोहार माई हमार माई, ऐसन बात बा त लइ ले ना। ए, रहा नहीं जाता। ठीक बा भइया, जात है। जा, जा, ले जा। हाँ? रुको जरा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? डर न कौनो बेचैनी बा। अरे यार भइया, एक चीज मांगी, देबे? अच्छा। अरे यार भइया, देइ लाए रहे तो देबे ही करब। अरे यार भइया, छह सात ठी आम दे देता, हमरे भाभी गुरम्मा खाए के मन रहा, मंगाए रही, देखा तोड़त रहा, हम सोचा मांग लेई। हाँ? अरे यार भइया, तोहरे भौजी गुरम्मा खाए के मन करत त बाजार से खरीद ले होता, हियाँ देखा तोड़त मुँह उठा के चला आया। अरे यार भइया, देबे कि न देबे, बताए दे सीधे से बस। अब आई है तो लइ ले चार आम, यही आवत है, ते चार आम, चार आम लइके चला ही जाता है, ल तो और लइके चला जा। खियावा अपने भौजी गुरम्मा। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। जा। अच्छा। चली जल्दी, नहीं तो वहाँ फिर एक आध जने पहुँच जाएंगे। अल्लाह में धुआं धुआं चारों ओरी कई दा। आज के जुगाड़ होई के मांग मांग के, चलते फूलपुर मंडी में गिरौबे, 200 रुपया धरा बेचब। अरे बाप रे।